काका, हे काका। हाँ? हे वो देखा अपन पटीदरवा यार। अरे यार, बोलावा, अगर बाबू बीमार है, हाल चाल पूछ ली तो। ए पटीदार, नहीं आवा। ए बाबू, तो तबीयत खराब रही यार। का हो पटीदार? हाँ भाई। बाबू कैसे यहाँ तोहरे? अरे यार दादा, बहुत तबीयत खराब रहे, लेके इलाहाबाद भर्ती कर रहे। हाँ, वो तो जानते ही इलाहाबाद भर्ती कर रहे सरस्वती में। हाँ, तो खत्म हो गया, अब लेके आई भाई, ले चल। कब हो? आ जाए भैया। अरे यार, ये तो बहुत दुखद घटना बताई है। कुछ तोरे जान लेंगे बाबू, जानता है, हमार पक्का साथी रहे नहीं। जानता है, दिन भर चाहे जहाँ रहे हो, संझा के हमसे उनका पुलिया पे जाए के बैठे, सुंदर बड़ी बीड़ी जरूर पियत रहे। बहुत नीक मैं। बहुत मैं जान, हमार एकदम जिगरी दोस्त रहे नहीं। और कभो कभो अगर मूड डिस्टर्ब हो रहे, चिलमो चल जात रही है। कहो बाबू खत्म होई गए, ती बतावा कहाँ जात रहे अमूर फिर? ये भैया, पंडित जी कहन कुछ उस ले आए। हाँ, ओमे कुछ उस लागत। कुछ ले आए। आई बतावा, सब व्यवस्था कफन उफन ले ले है? सब भैया होई गए, सब तैयारी फूल बा, कौनो कमी हो बताए, हमसे खड़ा रहबे एकदम। नहीं भैया, सब जो ना, जो कुल कमी का बताई, हाँ। इलाहाबाद में ले लेहन लाख डेढ़ लाख तो यार, उतनी बड़ी अस्पताल है, वहाँ सारे चीर देत है। हाँ भैया, बस। ई बतावा, कहाँ लेके जावे बाबू फिर अपने? इलाहाबाद सोचत है। अरे यार, पगला नहा का? इलाहाबाद में, इलाहाबाद नशा ना उतरी तो, हाँ? का करी भैया, अब गाँव देश देखे के। अरे यार, समाज में चक्कर जिन पड़ा। हाँ। तू आपन स्थिति देखा, बतावा, बाबू को मैं भर्ती किए रहे हैं, हाँ। लाख 2 लाख रुपया फूंक दिया यार। हाँ भैया। ई समाज आटे, हाँ, हाँ। समाज कहे चलबा तू एकदम बर्बाद हो जाबे। भैया, वही होता ही है। एक काम करे, देखत आया, गाँव शमशान घाट है बना बा, देखत आया। अब कुछ करा जिन, हियाँ के व्यवस्था में सब लकड़ी उकड़ी के व्यवस्था करा। अपने पास जो ना मोह गिरे रहा है, हाँ, हाँ। लकड़िए बा ना? लकड़िए बा। दाई दे यार, बाबू एकर हमार साथी रहे नहीं। चलो, हो जा तू, अब बाबू का पहले लइके आवे के व्यवस्था हियाँ करा, और सारी व्यवस्था हमसे हियाँ करा देते। अब जानता है, हाँ। और समाज चक्कर में तू बिल्कुल जिन पड़ा। शाबाश बेटा। हुआँ जाबे बतावा, 5000 पहले बस बुक करबे। अरे यार भाई, ये पैसवा तो ना अब रह गया। पैसवा ना तो हम जुगाड़ बताओ, तो क्यों कहब जिन चला। हाँ, चलो। 5000 के बस बुक करबे, कम से कम हुआँ लिया जाबे, 100-50 आदमी बसे में जइहीं। हाँ भाई। 4-6 हजार रुपये ददौली नहर सब कुछ छोला, समोसा, रसगुल्ला खियाई देबे। हाँ, तो जाहिर सी बात है। बतावा, कर्जे तो है मुड़े फोए। हाँ भाई। और ओकरे बाद तेरही बरे। हाँ, हाँ। और वही पैसा तू बचा के रखे रहे। सही कहा। ऊ पैसा तोहार तेरही में काम आए। तो हमार पटीदार है, लेकिन दर्द है हमहू के। तोहार बाबू हमार सच्चा जान ला एकदम साथी रहे। जानता बोलत ही तो हमार गला भरिया आवत बा बेटवा, एकदम जान ले। नहीं, ठीक आ है। जा तू लइके आवा, आ सारी व्यवस्था इहीं हम करवावत ही। ठीक, ठीक। आ इहीं जानता है, आ सीताराम जो ना दुकान लगावत है, हाँ, हाँ। इहीं लाई चला मूंगफली ले लिहा, आ एक एक लड्डू ले, हाँ। चबवाई लिहा, 1500 तोहार काम होइ जाए। अच्छा। आ दुनिया पड़ोसी, नात, बात, और समाज चक्कर में जिन पड़ा, समझावा यार इनका। अच्छा काका, ये बात है, हुआँ इलाहाबाद लग जइहें, हाँ। दशाश्वमेध घाट जाए वाला। हाँ। हुआँ लग जाबे भैया, कम से कम 5000 रुपये ले लीहें, तोका फुकवाई, तहा ठेका ले लीहें। आ लकड़ी अलग से। लकड़ी कोई सब पैसा अलग ले लीहें, काम मतलब लूट लीहें तोका भैया। अब पंडित के अलग से, बस डोम सार अलग से ले, जोन फूंके। नहीं, सही बात है भाई। ओकरे बाद जोन है बैठा रहबा, जितनी देर रहबा, छाती चर्राए हुआ बैठा रहबे। हियाँ है, मान ला घरे के लगे यहाँ, हमहू सबे यही कौनो दिक्कत न होई पाए। आ तू जा, बाबू के बहन लइके आवा, हियाँ सारी व्यवस्था हमसे करत है। करवा देता ही लकड़ी आ जा जल्दी जा। जा, ठीक है। जा, अपन व्यवस्था देखा, हम चलिए। जा, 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 जल्दी जा। कहो काका, हाँ। ई बतावा, यार, ओकरे पुरनिये जितना रहन है, सबके इलाहाबाद लग गया, दशाश्वमेध घाट फूंके से, तो यार, ओकरे दाएं के दादा दाएं ऐसे अरे यार, तब हियाँ हम रहत कहाँ रहे? पागल बा का तू? पटीदार हैं सारे, इनका सारे सब कहीं फुकवाऊ। हाँ। अब का जानता तू, जे चला गए, चला के पूरा खानदानवा कहीं फुकवाऊ हम। यार काका, इसमें क्या है कि पैसा अरे यार, मरन भैया है यार। अरे यार, मरन भैया है, देखा, ई दूसर कुछ है, इहो थूक सकत है। बतिये ठीक है, क्या था तो काका? और ओकरे बाद लइ जाए साथ जो ना कर्जा ले, जो ना है, लइ जाए हुआँ सब खियाए पियाए, ओकरे साथे जे बसे में गए, कहीं बड़ा खर्चा बर्चा कर, एक तो थोड़ी जानता है, उसका कर्जे में डूबा बा। हाँ, सही बात है। पागल है, पटीदार हमरे मामला सारे जो नहीं इलाहाबाद पहुँच पाई है। काका, जब अपने काका मर रहे हैं, तो रसगुल्ला वसगुल्ला ना खिया रहे हैं ना, इस साल खिया देत, हाँ, अब वही समझा तू। हाँ, काका। जानता है, अगर खिया देत नकिया, कट गया। काका, बहुत सही। ई बिना सीताराम जो ना देखा था, ई दुकान लगावत है, यही लड्डू, लाई, चना सारे चबवावा जाए। हाँ काका। तब बाद में पूछा जाए, जे कहत रहे ने। सही कहत है। दिमाग लगावा करा बेटवा, दिमाग कितना समझाई तोहका। काका, पटीदार कभू ना देखे, भल ना देखे रच्चो। जब तक जियब हम, समझ ले का तू, तब तक बढ़ई न देब आगे। अरे काका। आई हम तोहरे ऊपर बहुत गर्व करी बेटवा, नक्शे कदम पे तू चलत अहा एकदम। आ तू हमार नाम बहुत दूर तक लइ जाबे। अरे काका, घबरा जिन, तोहरे मरते दम तक हमहू ऐसे ललकारे रहबे। बिल्कुल बढ़ाई जिन देहा। हाँ, हाँ, पूरा आल औलाद, तोहार लड़किया बच्चा जितना होई, सबके एका सिखाया। उसे कि आज खजूरी के लकड़ी बाप ने दे दी सारे के। दे दी सार, का दिखात बा? जो ना है, जो माटी खाली लगे, देहा कह दिया, तू ध्यान में जो है। फूंक ही सार ने। फूंक ही दिया, अब तो गाँव, का करे बा? चला। चला। बड़ा पटीदार, पटीदार सारे बना। जान तक लिया, हाँ, बात सारिन के जारी, यहीं फुकवाओ सब। चला।